फिर जल्दी आया रे। अरे मोरी अम्मा रे, तुम्हार बहुत याद आई रे। अरे मोरी बिटिया रे, आज चली जइहो अपने ससुरे, अपने बप्पा का याद करते रहो रे। हे बिटिया, जब जब याद आई फोन करियो, बतलाई लिया करियो। अच्छा, अब समधी जी और समधन जी विदा करावत जाओ, बहुत देर होइ गए। हाँ समधी जी, मानित है बहुत देर हुअत बाटे, लेकिन बिटिया के विदाई में यह मन कहत है कि पकड़ के रोई लियई। चलो ये हमार बिटिया, बिटिया हो, चलो गाड़ी पर बैठत जाओ। हे समधी जी, आपसे हाथ जोड़ के विनती करित है, दूर है ससुराल, तो रास्ता में ही गन्ना के जूस वूस पियाए दियो, रोत रोत हमरे बिटिया के जबान सूखा जात है। अरे समधन जी, चिंता ना करो, आज से तुम्हार बिटिया हमार बिटिया होइ गए, पतोह नाई बिटिया खान राखब। रास्ता में हियाँ कोल्ड ड्रिंक पियाई दियब, समोसा खवाई दियब, चाट खवाई दियब, आइसक्रीम खवाई दियब, गन्ना के जूस पियाई दियब, तुम्हार बिटिया भूखन थोड़ो रही। उहे कहा समधी जी, आपन ध्यान दे लिहो, दुलारी फुलारी हमार एक ठो बिटिया ही। अरे सासू मम्मी, आप टेंशन न लियो, हमरे घर में कौनो चीज के कमी नाई है। पूनम हमरे सथवे पढ़त रही, सब देखे सुने हैं, कौनो चीज बाकी नाई बाटे, हमरे घरे आए गए हैं, आप खाली विदा करो। अरे समधन जी, टेंशन न लियो, कौनो पूनम बिटिया अनजान जगह ही नाई जात ही, 2-3 साल से हमरे घरे आवत जात रही, जानत सुनत ही, बातचीत हुअत बाटे। ससुरे महिया पहले से आई गई ही बिटिया। आपके उपकार हम समधी जी कब्बो न भूलब। इतना गरीब मनई रहन, हमार तो पहुँचाने नाई रहा आपके घरे शादी करे कहियन, लेकिन लव मैरिज हुअत बाटे तो यही सनी हुई जात बाटे। अरे नाही समधन जी, यह मेर काहे कहा थी? पूनम बिटिया के स्वभाव बहुत अच्छा है, 2-3 साल से हमरे सब देखत रहने, इस तो शादी के लिए हाँ कह दिहन बाटे, यह मेर काहे कहा थी? अरे हमार बच्चा, तू जाओ, जाओ, अपने घरे ठीक से रहो, काम धंधा किहो, कब्बो शिकवा शिकायत के मौका न दिहो, जाओ। खाना दाना बनाए के बढ़िया प्रेम से रहो घर में, जाओ गाड़ी में बैठो। ए अम्मा, हम कुछ बतावा चाहित है। हाँ बोलो बिटिया, का बतावा चाहत हो? हे अम्मा, शादी तो होइ गया, लेकिन अबहीं हम 6 महीना अपने घर मा नाई जाबे, हमका यहीं रहै दियो। ई का कहत हो बच्चा? उ घरे तो तू आइ गए बाटियो, तुहे कवन डर बाटे? ही का कहत हो बच्चा? जल्दी जाओ, हम जल्दी आने अइबे तुहे। बेटवा, तनिका पूछ बहुरिया से कि काहे नहीं चले का कहत ही। ई का पूनम, तुहे तो हम बहुत दिन से जानित है, तुहू हमें जानत बाटू, लव मैरिज हुअत बाटे, बियाहे बाद छूछे बारात लइके जाबे तो का कहिए गाँव वाले? हे राजू, 6 महीना तिनका भर रुकि जाओ, हम ओकरे बाद में तोहरे घरे अइबे। अबहीं हम नाई जाए सकित तो नाई जाए सकित है। काहे का बिटिया, भला बताओ कि 6 महीना काहे का रुकबे, कवन बात है? ई काहे बिटिया, ई काहे कहत बाटू, ई काव कहत बाटू तू? आखिर छूछ बारात जाई तो गाँव गढ़ी मनई इंतजार करत होइहैं, काव कहिहैं? पूनम, आखिर काहे कहिया नाई चलबो? हम तू लव मैरिज किया ना, हमसे तो सारी बात बताइन सकत हियो। ससुर जी, हमका माफ कइ दियो, हम केहू के कसम से बधी हन, हम सबका बताए नाई सकित कि काहे नाई जाबे। आप बारात लइके वापस चला जावा जाए, 6 महीना बाद आवा जाए तब हम चलब। आखिर हमसे तो बताए सकत हो हमार बच्चा, काहे नाई जाबो? आखिर मइयन गाँव वाले काव कहिए, केहका केहका हम काव काव जवाब दियब हमार बच्चा? अरे हमका तो बताए दियो बिटिया कि आखिर मइयन काहे नाई जाबो, नाई गाँव वाले पूछिए काहे नाई गए पूनम बिटिया, तो हम केहका केहका काव काव जवाब दियब? अरे बिटिया, बताओ तो सही, काहे नाई चलबो? आखिर में दोनों घर के इज्जत के बात बाटे, हमरे तरफ से कौनो गलती भय हुए तो बताओ, दान दहेज कौनो चीज हम नाई मांगेन, लव मैरिज रहा। हे राजू जी, हे ससुर जी, बस ई जान लियो कि इज्जत से बढ़ि के उ बात बाटे, हम नाई बताए सकित आप सबका। बस ये इतना हमरे ऊपर कृपा करो कि 6 महीना बाद हम्मे आने आयो। हे दामाद बाबू, हमें माफ कइ दियो। जब हमार बिटिया कहत बाटे कि इज्जत से बढ़ि के है उ बात, कौनो ना कौनो बात है तब हमार बिटिया नाई जात ही, नाई तो हमार बिटिया बहुत समझदार बाटे। अब जाओ, 6 महीना बाद आयो आने। अच्छा ठीक बाटे पापा जी, आप चिंता न करो, हम पूनम से फोन कइके बात करबे। अब हम जाइत बाटे, अब छूछ बारात तो लइके जाही का परी। अच्छा ठीक बाटे समधी जी, अब चलित बाटे, फोन पर बात कइ लीन जाई। चलो देखा जाए पूनम बिटिया का करत बाटी घरा महियन। अरे वाह, बारात आई गए। अरे मम्मी, अरे चाची मोरी, आई के बारात आई के बाटे, परछन करो। ई का, दुलहिन कहाँ बाटे? बिना पतोहे के परछन होई, खाली बेटवा का? अरे मम्मी, पूनम कहिन कि 6 महीना बाद हमार विदाई करायो, बहुत पूछा गवा वजह, लेकिन बताइन नाई। ई का रीति रिवाज हुए? शादी बियाह हुआ था, ओकरे बहने पे विदाई हुआ था कि 6 महीना बाद हुआ था? हाँ, ओकरे महतारी से नाई बात की हो? अरे राजू माई, गुस्सा ना पड़ो, बहुत पूछा गए दुल्हनिया सनी कि आखिर बताओ कौन कारण है ना चले का, लेकिन वो बताइस नाई, कहत रही इज्जतियों से बढ़ के बाटे। हम कहन छूछ बारात जाई, ये तो बड़ी बेइज्जती हुई, लेकिन तबो कुछ नाई बोली। देखो मम्मी, 6 महीना के बात बाटे, हम फोन पर पूछे के कोशिश करबे, के जान बताइन दिए पूनम। यही से हम पहले कहा था कि पूनम गरीब घर के लड़की में शादी ना करो, दोस्ती तक तो बात ठीक रहा। हमरे लोग का स्टेटस अलग है, उनका स्टेटस अलग है, पता नहीं कौन नियम कानून बनावा करत हिन। देखो, वहाँ गरीबी और अमीरी के बात नाई बाटे, बिना फालतू बात तो करो ना। पूनम बहुत अच्छी लड़की है, संस्कारी है, कौनो वजह रहा होई तबे नाई आई ही। देखो मम्मी, पूनम के बारे में हम कौनो बात सुना नाई चाहित बाटे। हम पूनम से बहुत प्यार करी थे, पूनम हमसे बहुत प्यार करत ही। एमा गरीबी के सवाल कौन बीचे में आइ गए बाटे? हाँ? देख लियो सासू अम्मा, बिना पतोह लिए एक तो वापस आइ गए और कुछ बोलो तो चिढ़त है, पता नहीं कौन कौन मनई मिल जात है। ठीक है, कौनो बात ना है, पतोहिया के बात ही बुरा न मानो, दुलहिन नहीं लेके आए तो गुस्सान ही। चलो अपन अपन काम करो, 6 महीना के इंतजार करो। हे बिटिया पूनम, 3 महीना होइ गए, अब तो बताए दियो काहे नाई गए रहा घरा। ना हमसे कुछ बतायू महतारी होई, ना राजू भैया से कुछ बतायू, तो बताए दियो, टेंशन हुअत है, सब केहू पूछत है। हे अम्मा, 3 महीना बीत गया, 3 महीना और बाकी बाटे, एकरे बारे में बात ना करो। 6 महीना बाद हम अपने घरे चली जाब, ओकरे बाद महियन केउ ना पूछी। अच्छा चुप रहो, जौन जेका कहे क होई तौन ते कही। 6 महीना में चली जाई हमार बिटिया, बिटिया हमार खुश रहे बस, जौन जेका कहे क होई तौन ते कही। रुको, अच्छा मम्मी, फोन आवत बाटे। हेलो। हाँ पूनम जी, घर में मम्मी पापा सब लोग ठीक हैं? हाँ सब ठीक है, हुआँ मम्मी पापा सब ठीक है? अच्छा ई बताओ कि 3 महीना बीत गए तो काहे केतना इंतजार करवावत हो? कहो तो हम आज आने चला आई। नाही नाही, 3 महीना जहाँ रुका रहे हो तहाँ 3 महीना और रुक जाओ, ओकरे बाद आने आयो। अच्छा तो ई तो बताई दियो कि काहे नाई आए हो, कवन नियम है कि 6 महीना बाद आवत है? हमसे तो बताई सकत हो। अच्छा ठीक बाटे, फोन रखी था, और हम खाना खाए जाइत बाटे और थोड़े के अभी बाजार जाए के। लाओ अच्छा अम्मा, खाना वाना खावा जाए, भूख लाग बाटे, कतना दिन हम छिपाई। लाओ जल्दी जल्दी भैंसी का चलाए दिए। का भयो बड़का भाई, तोहार बिटिया ना आई गए घरे अपने, 6 महीना होई गए। हाँ भाई, 6 महीना पूर हुआ, 2-4 दिन बचा बाटे, ओकरे बाद जाबे करिहे, पाहुन अइहे लइके जइहे। वैसे बताई, तोहरे बिटिया के चाल चलन ठीक नाई लागत है। इतना बड़ मनई के यहाँ बियाह भय बाटे, लेकिन तो जावा नाई चाहत कि उनके लोग लई नाई जावा चाहते। अब बहिनी जौन मन कहे तवन करो, कहो, तोहर दाँव लौटी बाटे, हमार बिटिया चली जाई, 6 महीना बीत गए बाटे, ओकरे बाद तब बताई। ऐसी बिटिया तो पहली बार देखेन कि बियाह कई लिए और विदा ना हुए। का बताई, जौनेन गल्ली निकली थे तौनेन गल्ली ते सुनावे करत है, लेकिन का करी। लाओ जल्दी जल्दी साड़ी वाड़ी पैक कई लिए, अब कई दिन बचे बाटे, फाल वाल कुल लगावे ही बाटे अबही, ओकरे बाद राजू जी के लगे फोन कई देई, आवे चली अपने घरे। अरे, ये तो सासू मम्मी का फोन है। नमस्ते सासू मम्मी। नमस्ते बेटा, कैसी हो? मम्मी जी, 6 महीना बीत गया, राजू जी का भेज दिहो, 4 दिन बचा बाटे, अइहें लइके चलिहें हम्मे। बेटा, समझ में नाही आवत बाटे कैसे तुमसे बात करी, कुछ जरूरी बात रहा। बेटा, मंदिर के शास्त्री जी से बात किहन ना तो कहत है 6 महीना भले बीत गए, लेकिन अबही राजू का मंगल ग्रह ही कटा नाई बाटे, अबही दिन ठीक नाई बाटे, 3 महीना और रुके का परी। मम्मी जी, 3 महीना और? कौनो मेर के अबली भर राजू जी का हम मनाए ले गए, अब कैसे तो काव कहब उनसे हम? बेटा देखो, हमार लड़िका तो हमार कहा मानी नहीं, तोहरे कहा मानी, तो उनके जान के बात बाटे। अगर अगवे चली अइबो, जितने दिन में शास्त्री जी बताए हैं उतने दिन में आओ, नहीं तो हमरे बेटा के जान बहुत कीमती है, हमरे लिए और तोहरे लिए। ओकरे बाद में आगे जौन मन कहे तवन करो। ठीक है सासू मम्मी, रखी थे फोन, नमस्ते। अब सासू मम्मी कहा थी 3 महीना और रहो, अब हम राजू जी का कवन जवाब दियब? उनसे तो कह दिया ना 4 रोज बाद आवो, आना है। अब का है बिटिया, अब तो खुशी की बात बा, 4 दिन बचा बाटे, अब तो तैयारी वैयारी बनाओ। मम्मी, आज हम तुमसे सारा बात बतइबे कि काहे नाई हम 6 महीना से गए ना। जौन राजू जी के मम्मी रही, वही हमें मिनहा किया रही। उनके जौन पंडित है शास्त्री जी, वह कहिन ना कि राजू का ग्रह दशा मंगल बहुत खराब बाटे, तो 6 महीना तक दुलहिन नाई लावे के बाटे। लेकिन आज फिर फोन कइके कहा थी कि भाई 3 महीना और ना आओ। हे अम्मा, तुहू ना बतायो, हमार कसम है तुहे अम्मा, ई जान लिहू, राजू के जिंदगी के सवाल है, हमरे सुहाग के सवाल बाटे। अरे जाओ बिटिया, तुहू ई सब वही नहीं के चाल रहा तोहरे सासू मम्मी के, हमें लागत रहा कुछ शक की वनही के काम हुई। अबही तक 6 महीना से तो हम झूठ पूरा गांव वालन से कहत हैं, अब हम काव कहबे? तू एक काम करो, फोन कइके राजू से बताए दियो सारी बात, नाहीं तो वह दूसरे कुछ शक करिहें। अरे नाही मम्मी जी, ई सब हम राजू का नाई बताए सकित बाटे, नाई वह मम्मी जी से झगड़ा करे लगिहैं। मम्मा जी का बात तनिको भर नाई मनते और ना ये सब चीजी पर विश्वास करत है, यही से तो मम्मी जी हमें कसम दिहा रही कि ना बतायो। हेलो, हाँ पूनम जी, का हुअत है, का करत ही हो? कुछ नाई है, पैकिंग करित बाटे, साड़ी में फाल लगावे जात रहन। बस 4 दिन के बात बाटे, तैयारी वैयारी खूब बढ़िया से कइ लियो, ओकरे बाद सवेरे ही हम आने आई जाबे। राजू जी, एक ठो बात कहे का रहा, सुन लियो। अच्छा ठीक है, जल्दी बोलो, लेकिन इहो बताओ कि हम आने आइब तो कवन मिठाई लेके आइब? देखो राजू जी, 3 महीना और रुकि जाओ ना। अब कहत ही एकदम पागल होइ गए हो का? 6 महीना से हियाँ गाँव मोहल्ला का हम जवाब दियत दियत परेशान है अपने मम्मी का, अपने बच्ची कहियन कि बस आवे वाली ही, आवे वाली ही। अब हम कौन जवाब दिया? देखो पूनम, अगर दूसर लड़का पसंद करत हो तो हम यही लागे तलाक का कागज भेज दे, यही लागे तलाक होइ जाए छुट्टी छुट्टा और बवाल ना रहे। नाहीं, अइसन कउनो बात ना है, दूसरे लड़िका से नाहीं प्यार करित है, तुहीं से करित है, लेकिन बस 3 महीना और रुक जाओ, ओकरे बाद हम चली आई। अब बहुत नौटंकी होइ चुका तोहार पूनम, बहुत बेइज्जती हमार कराई लिहू। हम जानित है तू हमसे नाहीं कउनो दूसरे लड़िका से प्यार करत बाटू। काल तलाक के कागज हम भेज दिए, ओकरे बाद हमार तोहार छुट्टी छुट्टा होइ जाई। जाओ। हे मम्मी, हम का करी, हम तो कुल ओर से बाझ गए बाटेन। अगर राजू से बताइत है, तब वह अपने मम्मी से झगड़ा करिहैं, कहत बाटे कि तलाक के कागज भेज दीत बाटे, तू हमसे प्यार नाहीं करतिउ, अब हम का करी? अरे बहिनी, राजू का तो बताए दियो कुल बतिया, वह अपने मम्मी से झगड़ा लड़ाई कई के जौन मन कही तवन करइहैं, नाहीं तो तू ही झूठी साबित होबो। हे माता रानी, हमार समस्या सुलझाओ, हम बहुत परेशान होइ गएन, वह हमें तलाक दे देहैं तो हम उनके बगैर नाहीं रह सकित बाटे। हे बिटिया, कहाँ जाए रही हो? हे अम्मा, हम माता रानी के मंदिर जाइत बाटे, वही हमार समस्या सुलझइहैं अब। हे माता रानी, हमरे बिटिया का समस्या सुलझाओ, अब हम का करी? हमहू पाछे पाछे जाई नाहीं, का जनी कहाँ टेंशन में हमार बिटिया चली जाए। हे माता रानी, कउनो समाधान अब हमें सुझाओ, तोहरन सहारे हैं अब, यही सनी यह भगता आयन बाटे हम, हमारे समस्या के समाधान तू ही कइ पइबो। हे माता रानी, हमार समस्या का समाधान करो, हमरे जिंदगी के सवाल है माता रानी। अरे बिटिया, तू पूनम तो हो? हाँ, तुम्हार शादी कौशल्या के घर मा तो भय है, कौशल्या तुम्हार सास है। आप जानत हो पंडित जी उनका, उनका पंडित जी आप हो? हाँ बिटिया, हमही उनके घर का कथा भागवत करी थे, तुम्हार शादी भय रहा, पत्रा हमही बिचारे रहन। अरे बंडी में चला आयन बाटे, बड़ा गर्मी रहा, तो इसे चला आयन बा, धोती वोती नाहीं पहिनेन। ही बताओ पंडित जी, हमरे और राजू के शादी महियन केतना ग्रह कलेश रहा, 6 महीना तक के हम नाई गएन, रुकि गएन। अब फिर 3 महीना आप कहा जात है कि ना जाओ, तो हम कवन जवाब दी राजू कहियन? ई काव कहत ही पूनम बिटिया, तोहार और राजू के का ना है गुण दोष सब मिली गए रहा नंबर पत्रिका, हम कुछ नाहीं बताएन बाटे। का पंडित जी, सब सही रहा, तब काहे हमरे सासू मम्मी कहीं कि 6 महीना तक के पंडित जी मिनहा किया है, नाई आवे क है, अब फिर फोन कहिए कहत ही 3 महीना और नाई आवे क है। अब पता नाहीं काहे कौशल्या जी यही मेर के झूठ बोलत ही, लेकिन पत्रिका तो हमही बिचारे रहन। तो ई बतिया हमरे साथे चल के हमरे ससुरार में कह सका जात है पंडित जी, हमें बचाए लिया जाए पंडित जी, नाहीं तो काल राजू हमें तलाक दे देहैं, कहन कि 3 महीना और नाई आवे का है, बस हमरे जिंदगी के सवाल है, यही मारा माता रानी आपका हियाँ भेजिन है। कौशल्या जी, हमरे समधिन जी पता नाई काहे इतना बड़ा धोखा दिहिन, हमरे लोग का नाई पता बाटे। चलो चल के पूछी, अब सब कुछ आपे के हाथ मा है पंडित जी। देखो पूनम बिटिया, हम झूठ बोलित नाई और सच्चाई बोले में हमें कोनो आपत्ति नाई है। भले कौशल्या जी से हमार रिश्ता टूट जाई, लेकिन तुहार और राजू के रिश्ता हम बचाए छोड़बे। चलो ही लागे। जय हो माता रानी, जय हो। आपके बहुत बहुत शुक्रिया हमार सहयोग करे के लिए। चलो पंडित जी, जल्दी जल्दी चलो। चलो छुट्टी मिला, दलिद्दर घर के बिटिया रही, जुगाड़ हमार लागी गए एकदम सनी। अब बस आजे बिहान में तलाक होइ जाए, बड़े घर के कौनो बिटिया लाए के शादी ब्याह कइ लेबे, बढ़िया दान दहेज पाई जाबे। समधन जी, यहरिया घूमो, तब वही लागे बड़े घर के बिटिया लइके आओ, बियाह करो। पहले यहरिया घूमो। तोहरे सब हियाँ का करे आयो बाटे, हाँ? तोहरे सबका हियाँ के बलावा रहा? अब पूनम तुहे कहे रहन ना कि 3 महीना बाद आयो, अबे ग्रह दोष ठीक नाई बाटे हमरे लड़िका के तोहरे आए से। कस ग्रह दोष मम्मी जी, कस ग्रह दोष? हम पंडित जी का सथवे लाए है, वह तो कहत है कि कौनो ग्रह दोष नाई रहा हमरे लोग के शादी विवाह महियन। हाँ कौशल्या जी, कवन ग्रह दोष हम आपका बताए रहे हैं? हाँ, हम तो बताए रहन कि सारा गुण मिलत बाटे लड़की लड़का के, तो काहे इतना झूठ बोलियो? हाँ, हम झूठ बोले रहन, हम झूठ बोले रहन। और यही नाते हम यहाँ आए के आड़े भैंसिन के लगे आपन घर छोड़ के फोने से अभी बतुआत रहन। ठू लड़की के फोटो हमरे लगे आए बाटे और लड़की वाली के बहुत दहेज दियत बाटे, बहुत अमीरे घर के लड़की हुए। ये का लेके आई हैं? इन्हें हम शुरुए से पसंद नाई करत रहन, मजबूरी में कइ दिया रहन अपन लड़का के नाते। लियो, जब हमरे लोग गरीब रहन तो पहलवे नाई मिनहा कइ दिए रहा, पहलवे मिनहा कइ दिए तू कि तोरे खियाँ हम शादी बियाह नाई करब, काहे हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करत रहू? और लियबो? तहार इतना हिम्मत, अपन बिटिया बलाए लियो, चली जाओ यहाँ से, चली जाओ, हमें घरे रुकियो ना। हाँ, हाँ, चलो पूनम बिटिया, चलो यहाँ से, हमहू चलित बाटे, अब इनहू से हमार कौनो रिश्ता नाई बाटे इतना धोखेबाज जजमान से। नाही, पूनम अकेल नाई जइहैं, हमहू चलित बाटे उनके साथे। और हमहू कभी घरे नाई रहे बाटे इतना शान और शौकत महियन। आज मम्मी जी के वजह से नहीं हमार और पूनम का तलाक होइ जात, हम कागजात वागजात तैयार करावे गए रहन और काल भरे में होइ जात, मम्मी जी यही चाहत रही, लेकिन अब मम्मी जी के साथे हम रहब नाई, हमें तो उन्हें मम्मी जी बुलावत शर्म लागत है। नाही हमार बच्चा, तू कहाँ जाबो? तू चला जाबो तो इतना धन दौलत हमार बाटे के लइके भेलसी? हाँ, हमार बच्चा, तू कहूँ ना जाओ हमें छोड़ के। देखियो कौशल्या देवी, जैसी करनी वैसी भरनी, अब जौन किहू है तौन भरो। चलो पंडित बाबा, हमरे सब अब चला जाए घरे, अब इनके दुइ जने आपन जहाँ मन कही तहाँ जइहें, आपन कमइहें खइहें दुनिया मा। रहे दो राजू जी, आज तक जैसे हमार बात माना गए, एक अंतिम बात और मान लिया जाए हमार कि अब की बार रुक जावा जाए मम्मी जी के साथे महियन, अब की बार सिर्फ बस। देखियो मम्मी, कितना अच्छी है पूनम, 6 महीना तक उनका आवे नाई दिहू घरे, उनका तलाक करावे वाली रहो, लेकिन तबो वह कहत बाटी कि मम्मी जी का माफ कर दियो, घर से ना चलो। हमें माफ कर दियो पूनम बिटिया, हम तोहार जिंदगी बर्बाद करे लपटियान में है। और पंडित बाबा आपो हमें माफ कर दियो, हमार जजमानी ना छोड़ो, अबली भर आपे हमार सब कुछ कार्यक्रम करवावा गए बाटे, आगे करवावा जाई, एक बार गलती होई गया, दोबारा नाई होई।